न जाने काहे सब लोग इतना हमसे नफरत करत हैं। हम मोट हन, यही के वजह से ती दिन रात हमें परेशाने करत हैं। अत्ता सब कुछ करतो हन, ऊपर से कोई हमसे खुश नाय रहत हैं। अरे अब हम मोट हन तो एमन हमार का कसूर है? खाना पानी तो नाय कि दिना भर खावा पिया करे। एक चक्कर सुबेरे खाई थे, फिर एक चक्कर संझा खाई थे। जब झुराते नाय हन तब का करी? इन्हें लोग का जब हम अतने बेकार लागत रहन, तो का करे शादी कइ लिहिन हा? अरे, देखाइन में यहाँ मना कइ दिहा होते, तो हमार बाबू माई करबे करतिन, फ्री में यहाँ कइ लिहिन ही। लेकिन जब कइ के लेके चला आए, तो अब तंग त्रास करत है हमें। का करबे करी हम, अब छोड़ी तो नाय सकित है। अतना अमीर हमार माई बाबू हइयो तो नाय है कि जाए उन्हें खिया रही, फिर दूसर शादी कइ दी है। ई शादी करे के लिए एक बीघा खेत पात रहा, वहू सब बेच बाच दिहिन, तब जाके हमार शादी करिन ही। अब कौनो मेर हमार बाबू माई अपना जियत खात हैं, तो उनके मुड़े जाके बोझा तो नाय बन सकित है। और ना अपने बाबू माई के यहाँ बताए भी सकित है कि हमरे ऊपर का का तकलीफ है। अरे बताए तो हमरे बाबू माई के तो दिल टूट जाई। ऐसन जिंदगी हम जियत हई, हमरे माई बाबू का का पता। वो तो सोचत है हमार बिटिया राज करत ही राज, लेकिन हम कैसन राज करत है तो हमही का मालूम है। दिन रात काम करवावत हैं और बचा कुचा खाना पानी दे देत हैं खाए। ढंग के खानो पानी हमें नाय मिलत है और ना ही ढंग के हमें कपड़ा लत्ता मिले। अरे जौन बूढ़ा पहिर ओढ़ के उतार के फेंक दिया थी, वह हमें पुरान धुरान दे देत हैं पहिरो ओढ़ो। का करी, चाहे जैसन मुसीबत उठावे पड़े पर उठाई। अरे बड़की जीजी, कपड़ा धोवे जात हियो? हाँ बहिनी, कपड़वे धोवे जाइत है। काहे, कौनो काम है? कहती हूँ। आज बड़की जीजी खाए पियो ना है का, तोर मुँह झुरान है? अरे नहीं बहिनी, खावे पियब काहे नहीं, खायन पियन है। तो बूढ़ा कुछ कही नहीं का? अरे हमसे न छिपाओ जीजी, हम कोई कहे नाई जाबे। तोरे बूढ़ा उढ़ा से ते डराओ नाही तू अतना। हम जान थे तोहार कौन कौन गत सभे करत हैं। अरे बहिनी, जब जानते हो तो अब काव कहा थी? कौनो काम रहा का आयु रहा? अरे जीजी, है ना कहा कि तनी हमारे कुछ गन्ना बवाई लेती हूँ। अरे बहिन, जनते ही बिना बूढ़ा के ऑर्डर हम कुछ कई नाई सकित है। पहले बूढ़ा से पूछो तो बवाई काहे नाई लेबे। हाँ जीजी, वो तो हम जनते हैं, यही से तोरे बूढ़ा से पूछ के आयन है। तार बूढ़ा कहीं जा, उनका मन कहे तो बवाई लिए। उन्हें बोवे से काव कह सकित है हम। अरे बहिनी, ई तो बूढ़ा तोरे मुँह पे कह दीन ही, बाकी जौन कहती तौने भर होत है। ठीक है, पूछ लेबे, अगर कहिए तो तार बवाई देबे, और का। ठीक है जीजी, जाई देखी दखिनहा खाली होए तो उन्हों से कह दी। अरे तोहरो सबके कहा तो बवाई देबे, नहीं कहे तो पैसा दे देबे, कहूँ ऐसे नहीं कहते जीजी, बेगारी नहीं कही था। अरे नाही बहिनी, पैसा वैसा नहीं देबे, बवाई देबे, एक दिन का हो जाए। कहूँ हमरे कमवा रहा तो तू नाई कराई देथियो। बाकी बहिनी बूढ़ा कही है तब भाई जनते हो बूढ़ा हमरे। हाँ बहिनी, का पहिले कह दी। अब इनसे कह दी, अब बूढ़ा ना पठवाई तो का कहबे, का जवाब देबे? जैसे हम पहिले सफा सफा बताई दिहन। हाँ बहिनी, अबे ऐसी धोई लेते, लेकिन अबे ऐसी धोइबे तो बुढ़िया बोली, अब नला बड़ा घाम है, लेकिन काव करी, जाए तो वही घाम हम धोइबे। अरे बहिनी, तो चन्नी मिल गई, तोहन लगे जात रहन। कहा जीजी, का होए? यह कहना भैंसे को इसे छाहे बांध दी। अरे बहिनी, काहे हमार गन्ना बोआई लेतू, मनई नाई मिलते हैं। हाँ जीजी, मनई तो सही नाई मिलत। हमहू बोए रहा 2 बीघा गन्ना, लेकिन अबही न बोहिर वाले कोनो मिलत है और ना मनइये मिलत है, अबही बोयन नाई है। अरे बहिनी, हमहू रहन डल्ला ओकर बैल के आशा, नाई बोए का बैल, बैल से नाई मिलत है, तो हम ट्रैक्टर से बोआए दी थे, का करी? हाँ, नहीं के पिछड़ा जात है। आई देखब दुइ चार दिन और बहिनी, ना मिली तो हमहू बोवाई देबै ट्रैक्टर वैसे ती। तब का कहत हू, बोवाई लेबो गन्ना? अरे बोवाई लियो, नाहीं कहो तो तोहरो बोवाई लेबै हम, और का। अरे जिज्जी, बोवाई काहे ना लेबै? तू हमार बोवाई लेबो तो हम तोहार बोवाई लेबै, होई काहे ना जाई, बोवाई देबै। अब जिज्जी, और कुछ जान नाहीं पाए है गौवा में, हाँ? ना बहिनी, जान तो कुछ नाहीं पाएन, अपने काम में बाझी रहन। अरे रामदयाल के बहिनिया के जान पाई हो कुछ? का होइगा? अरे सुखे के बहिनिया, सुखे के ही बहनवा सेती बतुआत रही, कह रहे कि मने हम बियाह गवन करबै। बहिनी उ कुल दई लई दिहिस, कपड़ा लत्ता दिहिस, पैसा कौड़ी तमाम दिहिस लिहिस। अब बहिनी इनके बहिनिया कहती करबै न करब बियाह। सही बहिनी, हम जानी नाहीं पाएन। तब काहे ना करिहैं जब लई दई दिहिन कुल है तब। बरबन्नोत होई गा रहा कि नाहीं? बहिनी, बरबन्नोत नाहीं भा रहा, लेकिन इन्हें मुंदरी उंदरी दिहा रहा, पैसा कौड़ी दिहा रहा, बातचीत होई गा रहा, लेकिन अब कहती कि नाहीं करबे बहिनी, और उन्हीं चक्कर में यहाँ बहुत बीमार है, पगलान जात है। और सुखे कहत है बहिनी कि कहूँ हमरे भाई ने कुछ होई गवा तब इन्हें सबका घरा भर का जेल कराइब। नाहीं भाई, ई बात तो सही है, जब इन्हें नाहीं करे रहा बियाह तो पहिले का करे कह दीन कि हाँ हम करबै। तब और का, पहिले कहे होतिन कि नाहीं हम नाहीं करबै। अरे बहिनी, उ हरामिन है यही। ठीक है, जाई बहिनी, बताई घरा कि मिल गए हैं मनई बोए कइहाँ, कह दे आवे ट्रैक्टर वाला बोए दिए। ठीक है जीजी, जाओ और का। अरे मुँहा का हमेशा बनाएन रहत हो, कभो हँसी खुशी भी रहा करो, हमेशा मुँह तोहार बने रहत है। तोरे ऊपर कौन बड़ा मुसीबत पड़ा है? अरे हमार मति मारा रहा, फिर हम तुम्हें बियाह के ले आयन। हीरा ऐसा तो हमार लड़का और कहाँ भैंस ऐसा तू। अरे मम्मी जी, जब हम मोट हन तो एमन हमार कौन गलती? अपने बूते केहू मोटात है? अरे तो दिना भर घूम घूम खाबो तो मोटाबो है ये भैंस ऐसा। अरे मम्मी जी, हम शुरुए से ऐसे रहन, कहूँ तोरे हियाँ आए से नाय होई गन है मोट। अरे तू हमसे जबान लड़ाइबो, जबान लड़ाइबो हमसे? जौन हम कहबो उहे तुहू कहबो, तो तोहार हिम्मत बढ़ गवा है। अरे काकी, का बड़की जिज्जी कहिया बोले हो? तुहे कुछ कहा तो नाहीं हुए बेचारो। आई गई दुई जनी कंपनी दिए इन्हें। तोरे दुई जन का हम बलाए रहन, आ? अरे काकी, बलाई न रहा मानित है। हमार हन बड़की जिज्जी बलावे गन्ना बोए कहिया। हाँ, तो कहे ही बोए तो जाए बोए। का मुँह बनाए